ए अम्मा, तनी ओका चकरी का गुंडक तनिक सिखाओ। अरे हाँ, मने कहे सुने हमरे एक जने दोस्त अपने भाई के बियाह करे के तैयार भा हैं, तो कहत रहे, "बाबू, एक तो सकल सूरत ना है, दूसरे काम धाम जरूर चाही।" अब भैया, कमवा धमवा तो हमहू कही था सिखाए, ऐसन बात नाई है, गुना ढंगा नाई रही तो कहूँ बसर नाई लागी। जात के तोहरे दुल्हिनो बहुत परेशान रहत ही, नहू कहे नहीं कि मने गुण ढंग सीख लियो, यह कामे आई ससुरियम। हाँ, हम तो बहुत दिन रतिया परेशान रही था, हरदम कहा करी था। हे, कौने गाँव को हो? हाँ? जहाँ नंदियो के रिश्तवा लगावत हो? अरे, यह दुई गाँव के बाद गिरौहा गाँव का और कहाँ कहूँ मने पाल में करी था का? लेकिन तो उनके लोग बड़ा सख्त हैं, कहा था हमरे घर में काम जरूरी है, सूरत भले ना रहे लेकिन सीरत होए के चाहिए अंदर। ए भैया रे, जानत हऊ अब के जमाना में सूरतिये चाहत है सब। बकल तो भैया तब्बो जानो बहुत बढ़िया घर दुआर देखे अपने बहिन करती। पहली बाजी जीवन में सुनी थे कि जे सूरत ना चाहत है, सीरत चाहत है। और रही बात दादा बिटियन का गुण ढंग कुल सीखे रह चाहिए तो है ये है। हमार कहे के मतलब है दखिनहा भौजी, जैसे देखो अब हमरे बहिनिया के सूरत नाई है भाई, मने जैसे गढ़निया है, हम इनाय कहब, लेकिन अब करिया वरिया बिटियन के बियाह के बड़ा दिक्कत होता आजकल के जमाना में। दादा, सकलिए तो कुल करावत है अब के जमाना में। हे भैया, करियो मने के अगर गढ़न रहत है, तो वह सुंदर माना रहत रहे पहले जमाना में हो। लेकिन आग लगे जरी जाए, अब के जमाना में तो गोरहरा ही रहत है, सब तो करिकिन कहाँ जाए। तो ई कुल नाय को समझे वाला है। लेकिन अम्मा, जहाँ अब की रिश्तवा पटरी आई था बहिनिया, वहाँ तो बाप सभे तैयार है, कहा था हमारे रंग रूप से मतलब नाय है, काम धाम हमरे घर में चाही करे वाली केहू अच्छा। तू टेंशन ना ल्यो, काम धाम हम सिखाए बन है। नंदी हुआ, नंदी के राही सिखाए। हाँ रे पतोहिया, सिखाए ले जाते तो बड़ा नीक रहा, बड़ी गब्बरी बाय, सिखाऊ तो नाई चाहती। अरे चकरी के माई, हमें बरई गब्बरई नाई चली, जानियो, कह दो सीख लिया गुण ढंग, जाने जहाँ कहूँ जाए दादा असर बसर लागे। तोहरो कहबो सही है हो दखिनहा। हे तू टेंशन ना लियो हो, आज से हमन खाना पानी बनावे सिखावे लाग। पहिने ओढ़े के तो तौर तरीका बहुत है ओकरे। अरे तो खाली फैशन में थोरो ना क्यों देखत। और का दादा, खाली फैशन में ना आते देखत कि फैशन से जहाँ जाइए तहाँ रहिए तते खुश रही। पहिने ओढ़े के साथ कामो धाम जरूरी है। चली था हम हो बताए दिहन है, अब उसे कह दियो ठीक है कि एक जगह तोहरे भैया रिश्ता लगावत हैं। अब बहिन हुआ हम खुलेआम नाई कह पाई था। अरे अच्छा कह देब, कहब काहे नहीं। हाँ, कैसो अब की पटरी आए जात। देखत हो अम्मा कितना परेशान है ये अपने बहिन के बियाह के लेके कि कहूँ पटरी आ जाए, कहूँ हो जाए। रंगा रूपवा हुअत तो 16 जने तैयार होता। हाँ, नहीं हो चाची, अब की जो कहूँ पटरी आता बा दादा, तो कह दियो काम धाम करे बढ़िया सुंदर सीख लिया कि जो सती अभी बियाह पटरी आ जाए। अरे हाँ, जब हुआ सनेसा आई गया कि गुण ढंग कह दियो बिटिया सीख लिया, हमरे घरे कमावे जरूरी है तो कहाँ सिखावे? और ना माने तो डांट के सिखाओ। अरे दादा, अब डांटब गांसब, नहीं डांटब गांसब, तो ऐसे हम मुड़े बैठाए रहब। अच्छा, तो हम चली था चाची ना। अरे हाँ, तीन कठरा चाउर तहार लिया रहन, तोहन दाए भन। अब हमहू एका पूरा धोई के झुरवाए डारब, और हम हमार पतोह मिलके पापड़ बेल डारब। चाउर पापड़ भाई, बड़ा नीक लागत है। हाँ, कह तो ले ही चाही। अच्छा, तो जात है चाची। हाँ दादा, कहन उधार बाढ़ी ले आई, तहार निपकाई दी। जाओ तो। ए चाची, ये हरी हमरे दखिनहा भौजी आई। अरे बहिनी, तो तुला अभी नहीं गई है, उन्हन बिचवा करवा गौरी एक दिना दादा हमसे तीन कठरा चाउर लेगे रही नवा, तो वह ला रही है निपकावे। अभी नहीं बहिनी गई है ऐसे हो। अब बैठो सुताई लो तब जाए, वैसा नहीं देखा पर तू कब्बो। देखा एक बार ना है भौजी ना, टाइम ही नहीं मिलत। कहाँ गई चकरी देवी, नहीं देखा थी? कहूँ चक्कर काटती हुई है, सुखे ना चकरी देवी ना उधर आवा है। अरे कहूँ बिहवा पटरियान तोहरे नंदिया? कहाँ बहिनी पटरियान, अब एक जगह और देखे हैं, तो उन्हें दहिजरा बाहर से कह दीन कि हमरे लोग का सूरत तो नहीं, लेकिन सिरतिया चाही। अब दुनिया भर काम कहा था जाने करे। अरे दादा रे दादा, यही मारा सकल सूरत दऊ दिहे रहा, जाने ना ते हकुल का डर ना रहा। अब बता, इनके लोग का पतोह ना है, हमें लागत है नौकरानी चाही। ये तो ना काम गिना है कि कुल काम जाने, कोनो जरूरी है कुल चीज ये सब जाने? हे बहिनी, तो तुला काहे यस कहा थी सकल सूरत? मने हमार बिटिया दादा सकल ये सूरत ना, खाली करिए भर तो ही गढ़निया ना नीक हवा कर। तहार बहिनी तो तमाम ऊंच ऊंच रहा, तुहे कैसे सब पसंद कर लीस? अरे तो चाची, हमारे जमाना में अब वह वाली है कि का कही तुमसे, इतना ना तान तूरत रहा के, अब के जमाना में कुल तान तूरत है जतना। पहले के जमाना में लड़कन का लड़की ना पसंद रहे, तब वो लड़की बेचारे माय दादा के डर से कह दिया, "हाँ, नीक ही।" अब के जमाना में तो आग मुता था, यह जुग का लड़के जुरते माय दादा से कह दिया था, "भक, नाई नीक बा।" ई तो बतिया सही है कहू बहिनी दतुला तू। हाँ भौजी, तुम्हार कहवा कोनो गलत ना है, जौन चाची चिटिक गई हमरे बतिया। अरे अम्मा, ऐसे चिढ़ जाती सबके बात। अरे हम चिढ़े ना है, हमारा जब कही है दतुला बहिनी कि सकल सूरत रहे दादा, तो सकलिया सूरतिया तो हमरे बिटिया खाइए है, खाली वह रंगा रूपवा करिया होइए। अरे चाची जी ना छोट करो, जानियो, अब तीसरा से टेढ़ ना बोलो। होई ब्याह काहे नहीं होई, जहाँ लिखा होई तेकरे आँखी में पट्टी बन जाई, वैसे ते तय कही। ई तो वही है, जहाँ लिखा होई तेकरे आँखी में पट्टी बन जाई, तेका गोरहर लगी है। तो मने उन्हें कह दी ना कि करिया रही चल सकत है, बकल तो काम धाम गुण ढंग जाने है। हाँ। या बहिनी बैठी जाओ, काहे खड़ी है? नहीं चाची, हमरे दखिनहा भौजी से काम रहा ना, तो उन्हीं खेरक मारा है, तक आए गए रहन। अब जब सब जनी कहत गई घर की ओर तो जात है। इन दूसरे घर कही आए, फुर्सत में बैठा। अच्छा तब जाओ बच्ची, जब इतना जल्दी आनी हो। हे मतनी कह रही है, सुनो। क्यों नहीं को बोले? तो ना जैसे बोला करो जैसे बोल दियो है। अरे तो का करी, कहा थी कि दयू सुंदर दिए ना, ना दिए। अरे तो अपने हिसाब से उन्हों ठीक है कहे रही कि दो जगह दिया सकल दिया, ना दिया। ए चाची, हमरे सखी कहाँ ही? अरे बच्चा, 1 घंटा हुआ था, कान कोने बर डोली गई। आओ हो बहिनी गुड़िया, बैठो। या पता है, अच्छा तो बतुआ दोनों जनी, हम जाए का चौरा धोए डायर दी छत। जाओ अम्मा जाओ, वैसे देख ली चकरिया कहाँ ही। हे भाभी, अच्छा, हमरे सखी बियाहवा कहूँ तय भय? हमार तो बहुत तय होई गए। यही नाते बहिनी तू हमरे नंदियो का खुशखबरी देवे कत्ती हेरत ही हो। नहीं भाभी, ऐसन कोनो बात नहीं रे, हमार सखी हूँ है, तो तनिक अपने सखी से बतुआए लीत कि हमार तय होई गया तहार। आ दादा, तू ऐसा सीधा झौंसबू, ऐसा कहा जात है? अब मान लिया दोनों जनी सखी हो, तहार तय होई गए, तो अपने सखी से कहबू हमार तय होई गए तहार, और जकर ना तय होते का करे? यह बात सही है भौजी। तब तो ऐसा नहीं कहा जात ना, जस तू कहत हियो। अरे मिले उले हमरे नंदियो तो यस कह दियो, सखी हमार बियाह तो तय होई गया, तोहरो तय होई जात तो नीक रहा। अब ऐसा ना कह जात कि सुन के उनके दुख लाग जाए। अब बहिनी देखो, तहार सकलिया सुरतिया देखे सुने भरे खाए, तो तहार तय होई जात है, तोहरे में नाय कोनो विषाक्त है। अब हमार नंदिया तनी करिया पड़ जात ही, अब के जुग के लवंडे दहिजर कह देता करिया ही। अरे तो हमार सखी एकदम सुरुख काली ही ना। तोहरे लोग का चुपाई मार के ना भाभी, करिया लड़का हेरे के चाही, करिके जुड़ते तैयार हो जइहैं। अब हम ही देख ले, हम गोरहर है तो गोरहरे लड़का से हमार तय होई गया। अब करिया लड़का से तय होती तो हम उ नाई लागत अटकुट कि मने बताओ हम गोरहर है, हमार बाप महतारी में करिया लड़का से करत है। तो वैसे जब हमार सखी करिया ही मने तहार नंदियो, तो गोरहर लड़का से तो गोरहर के ना तैयार होई है, बुरा ना माने भाभी। ये तो है यह बहिनी, बुरा नाई मानित है। लेकिन दहिजरे करिक्को वदराए लागत हवन हो गोरहरे चाही, अपने गिरेबान बनाए झकना। तो एकर मतलब कुल मिला जुला के है खुशखबरी देवे आए रही हुआ है हमरे नंदियों का। का करी भौजी ना, दोनों जनी सखी हुई। अब वैसे हमार सखी कहलो रही कि कहूँ तय होई तो हमें जरूर बतायो सखी। तंग कहला सबसे पहले अपने सखी एक सुनाई दी। अब बहिनी लागत है कहूँ लम्बा निकल गई, क्यों मिल उल गए हुई, उन्हों गप्पा लड़ावे लागे हुई हैं। जनते हो गाँव कितना बड़ा है, 10 ठो तो उनके सखी सहेलर हैं। हाँ, तो ये तो है ही है। और ये पुरु पुरु टोलवा निकल गई हुई है ना, तो वो हमारे बिटियन के है ही। हम लागत हुई वरिया गईले ही। हमार तो बियाहवा जहाँ हुआ था ना भाभी, अरे वही टाली टकटर 12-13 बीघा खेत, अब आमिया का कम से कम 50 पेड़ है। हमरे पापा कहत रहे, मम्मी से सुने ना हम। अब का बोले, हमरे दुल्हा इंटर पास होके बीएससी में गइन। बहिनी, तब तो अगर बियाह तार हो जाई तो उनका पढ़ाइयो भंग हो जाई। नहीं, बियाहवा ऐसो हो जाई, तब गौनमा हमार पचायम दई जाई, जब वो पढ़ी बड़ी हुई है तब। इतना बौरा ना है हमार मम्मी पापा। और यार, हमारो बीए उए कंप्लीट हो जाई। कुछ हुआ भाभी, लेकिन जब बियाह है, है ये, तो फोन नंबर वंबर लई अब हम उनके। तब तो वह पढ़ी भये जब तू रोज बतुआबू उनसे। और तो क्या दादा, तू कैसे नंबर मांग पैबू? नई नवेली तू रहबू उनसे, कैसे बोलबू? ना एको दाई मिले, ना देखे, ना सुने। लड़कियां देखैया जब होई तो वही पर्सनल बात करे कत्ती सब कही नाई कि जाओ करो, लड़की लड़का मिल लो आपस में, बस वही कही दिया कि अपना नंबर दे दो। तब तो पक्का है ना, तू ही पढ़ पैबू ना नहीं। अब पढ़ी लेबू बहिनी, तो अच्छे नंबर से तो नहीं निकाल पैबू। नहीं, पढ़ाई वढ़ाई के बाद खाली 15 मिनट बात हुई। ऊ 15 से कब आधा घंटा, अगर आधा घंटा से कभी 1 घंटा खिंच जाता, कोनो पता नहीं लागत। जब परबू है चपड़वा में तब जनबू। यह बात है, तब बाऊ ना लेब नंबर। हाँ। अरे नंबर वंबर ना लिहे हुए हो वही, नहीं ढेर बतुआबू तो बीच में हो जाई झगड़ा। उतने बोले बतुआ दूरी बनाए रहे जितना चले भरे का। अरे यही तोहरे मम्मी पापा पावा करी, कबो कभार तो अपन 2 मिनट बतुआ लियो। बड़ी होशियार ही है, का करे इनसे दिल के बतिये बतुआई, नंबरवा तो उनका हम लेबे करब, का करे इन्हें बताई सच्चाई। हाँ हो भाभी, सही कहा तू, बाऊ ना लेब नंबर वंबर, ना मनो पढ़ाई भंड हो जाई हमरो। मम्मी पापा लगे कबो कभार आवा करी तो बतुआ लिया करब, सही कहा तू। अरे अब हमरे नंदियों को के जाने अब की पटरी आए जब यहाँ, काहे से हमरे वो देखी न है, अब बातचीत चलावत हैं एक जगह ही, तो का बोला वो हरियन के कुल कही न है कि लड़किया के सकल सूरत से ना है हमरे लोग का कोनो मतलब है, बस गुण ढंग काम काज घर संभारे जाने। तब तो जानो हमरे सथवा ऐसो हमरे सखियों के बियाह पड़ जाई। अब तब पक्का है हमरे सखियों के बियाह ऐसो पटरी आई। जब इतना कह दीन तो अब हमें एकदम विश्वास हो गया, वही लिखा है वही तय हो जाई। उनके लोग का सकल सूरत से मतलब है ना हो सखी हमार ही करिया। अब काम धाम हमरे सखी के सिखाए दो, बियाह हो गया तैयार। हमार तो मना कहते ही खुशखबरिया हम अपने सखी पहले में दे आई कि ऐसो जान लो तोहरो पटरी आई जाई। ऐसे ऐसे बतावत रही तार भाभी। अरे बहिनी अभी चुप रहो दादा, वो बड़ी छन छन ही है, अभी तो उन्हें नीक से कहक परी। अरे तो जानत ही भौजी, तू कहबू ना तो भौजाई हो रही है, हम सहेली हुई उनके ना, अगर हम कहूँ अकेले में ऐसे कहबी, अरे तो खुश होई के गच्च होई गई है। हे तो बहिनी ना होई, तू ही कह दियो, सही कहा थू तू, कह दियो ई कि तोहरे भाभी हमसे बतुआती रही, तोहरे भैया कहूँ तोहर बियाह देखिन है और तोहरे घरा वाले वहाँ कहिन है सकल सूरत से ना मतलब है, काम धाम गुण ढंग वक्के चाही। के जाने तू सखी वखी तोहर बतिया ढेर दिमाग में बैठे नहीं, तोहरो कहबवा सही है। हाँ तो पक्का है भाभी, हम अपने हिसाब से कह ले जाब जानी, और हमार बतिया हमार सखी मनबो करी है। मनिहा कैसे नहीं जब सुनिए ही कि हमरे सखी बियाह तय होई गए, तो जब कहब कि तोहरो सखी पक्का है कि तय होई जाई, अरे तो ऐसे वो निहाल होई जाई है। काहे से कई लड़िकवे आइन और कितना देखिन और कोनो नहीं तैयार भय करे, वह तो कुल बात है बहिनी। अच्छा तो भाभी हम चली था ना, अब लागत है हमार सखी चली गई ही पुरुप वाला, आई है ना ये भाली वह, बातूनी है यही, जनते ही हो। अब दूसरे घरी वनसे मिलब। हाँ बहिनी, लेकिन मिलो तो जरूर कहे ई बतिया। कह दियो सखी हो, गुण ढंग कुल सीख लियो जानियो, बढ़िया खाना पानी बनावे, कुल जौन जौन तहार भाभी कहा तौन तौन मानो। और यहो डरवाई दियो बहिनी कि जो तो हमारे ऐसा होई गे ना, तो तुहाँ गाँव में कुल ताना मारी जइहैं। और सखी, यही लगन में, यही लगाने में तोहरो होई जाए। कहब, कहब भाभी, कहब, घबराओ ना तू। अच्छा तो चली थी ना भाभी। जाओ तो बहिनी, मिल लियो, कही दियो तो हमसे जरूर बताओ, हाँ? देखी का कहती हमरे नंदिया तोहरे बतिया सुन के। ठीक, ठीक, बताई तुहाँ जरूर। फिनु आयो बहिनी? हाँ, हाँ भाभी, अइबे काहे नहीं। चलो दादा, जानो नीक है आई गई, इनसे इतना बात होई गए। नहीं तो सही बात, अगर हम अपने नंदिया से कहित तो जौन टिनटिनाती हमरे ऊपर। हाँ, दोनों जनी सखी सहेलर हो, आपस में कहवल कइले ज्यादा अच्छा है। अब ये नहु वैसे रही, चली आई अपने बियाह खुशखबरी अपने दिया। गजब जमाना है। अरे हमार सखी, तू मिल गई रहिए में, तोहरे ही घर समाई था, गरहन हेरत हेरत तोहरे घरा तक। अरे सखी, है हमार पड़ेलवा भैंसी दोनों ना चली गई रही हो पच्छू अलंगिया। अब तुराई का, ये छोटकी लेरुआ तुराई, तो के है आई हो, पीछे पीछे भाग लीस। अब सखी, हम इन्हन का खदेरत खदेरत वहां तक जाए परा, कैसे कैसे तो पकड़ी पाएन है। और कुल इतना थक गई कि एक जगह ऐसे ठाड़ी रही है। और तोहरे भौजी तो कहीं कि पुरुब टोला गई। अरे कहा दे हमरे भौजी को, कुल कहबे करी हवा। वो तो हम जाने ली सत्यार, हम खाली सबका पाक बतुआई थे दिन रात। या सखी नाहीं जानत थी। अरे बहुत बड़ी खुशखबरी, हमार बियाह तय होई गया। हाँ, सही हो सखी। या सखी, कैसन है तहार होए वाला दुल्हा? हमार तो बाऊ जनते ही हो। अरे हमारा सखी, तू टेंशन ना लिया हो। अबहिन है तोहरे भाभी के लगा से आई था ना, और बताई है तोहरे भैया तोहरे बियाह के बात कहूँ चलावत हैं, और तोहरे जहाँ बियाह के बतिया चलत है, तोहरे घरा वाले कहिन है कि सूरत नाई चाही, खाली काम धाम लड़की चाहे, हमरे लोग का काम प्यारा है, चाम नाई। और सही बात है सखी, चमवा तहार नाई उज्जर है, लेकिन कमवा सखी सीख लियो हो। नाई तो देख लियो ही, हमरो बियाह गौना भई जाई जब, तब गाँव भर तुम्हें जिए नाई दिहे ताना मारी मारी। तो सखी कमवा तो देख लियो, अच्छा हमरे कवन काम ऐसन है जौन नाई आवत? घास काटे हम जानी, भैंस नहवावे हम जानी, और का बोले, भैंसिया कहूँ चली जाती तो देखो दुआ बिकलान की नाई लान, और का चाही? गोबर हम पाथी, नादा पानी हम करी। अरे हे सखी, कुल से नाई मतलब रही जहाँ जाबू। अरे खाना पानी बनावे सीख लियो, घर द्वार लीपे सहित बहारे टारे सीख लियो, अचार खटाई डारे, कपड़ा लत्ता सिए, ऊ कुल में हमार सखी मनवा नाई लागत बाऊ। तब तुमसे ई कुल काम पहले में के लेवे लागी? ई कुल काम जसस पुरान होत जाबू, तसस सब लिया था। शुरू में पहले सब खनवे पानी बनवाई तुमसे। और सखी, हमें तो लागत है बाऊ कि तहारी वाला बियाहवा होई जाई था। खाली कमावा धमावा तू सीख लो बस। आ सखी, कहूँ इहो दहिजरा पूत न देख देखैया मा कह देना नीक ही। अरे हमार सखी, नीक तो तू हइये ही हो, तोहरे घर वाले पहले में कह दिहिन कि सकल सूरत से मतलब ना है, खाली गुण ढंग जाना है, तब अब कौन डर है? हे सखी, बकिल तो तू हमार सखी हो, तुमसे छिपाई का? अपने दिल के बात बताई। हत्ते को सुखियान, कवन बात सखी? अच्छा, तुम्हें विश्वास ना है, मने हम कबो कहूँ कहूँ कहे है तार कोनो बात की कह दिया जौन कहत हो कि, हैं? अच्छा तो ठीक है, तो बतिया सही है सखी, तो बताई थई। जहाँ पहले मना हमार बियाह तय होता रहा। हाँ तो? तो वह लड़कवा का हम नंबर निकाल लिया रहे अपने भाभी के फोनवा से, और वही से हम बातचीत करी था। तब कवन डर है, तो वही से कह लियो। अरे तो उ दहिजरा पूत अभी हमें हरदम जब फोन करी थे तो कहा तो कहूँ मिल लियो, कहूँ मिल लियो, तो सकलिया देख ली तो वैसे जुड़ाई जाई, यही मारा मारे डर के हम वैसे मिले उले ना कही था। और तोरे भैया भौजी मने जाना था, तार बतिया चितिया होत है। बक, हम कहित नहीं कि फोन नंबर बाप ओकर निकाल ले रहन चुप्पे से अपने भौजी के फोनवा से। हमरे भैया ये साफ मना कह दिहिस, कहा था मैं सो बियाह नाई करब। और यसो का वैसो कह दिहिस कि हम नाई करब। तो ही मारा सखी, हम जानत रहन कि करी नाई दहिजरा, यही मारा हम नंबरवा चोराई ले रहन कि वैसे हम नंबरवा बतुआत बतुआत पलझाई ले तो हमसे प्यार करे लागी, बस आसानी से बियाह हमार तय हो जाई वैसे। और जब तो वस हुआ था, तब अब देख देखउवल, वहर से तैयार हुआ, तैयार से हमार भैया भौजी माई दादा, तब देखे के बाद कह दिया, "हम करबे नहीं करब, करिया ही।" हमारा सखी हम सोचे नहीं कि लाओ नंबरवा निकाल के पहले प्यारे कैली। तो मने तू चाहत हुआ का? भक सखी तनी कौन चाही था, खाली बस सोची था दहिजरा मान जाए। हम अपने भैया भौजी माई दादा के मजबूरी है समझ के सखी नंबरवा निकाल रहे हैं। तो अगर ई बियाह हमार तय होई जाई तो वका का करब जौने से बतुआत हई? तो कवन सा तू वका मुहाती हई? ब्लॉक कर दिहो नंबरवे, काम खत्म। और सखी जो कहूँ यहाँ जहाँ बतिया चलत है, ई लड़कवा कह दी ना करब तो हम तो ना राम में रह जाम ना रहीम में। धोबी का कुकुर ना घर के ना घाट का। धोबी कुकुर होत है कि गदहा? वह मने। या सखी, लेकिन केहू से कहो ना, तू ही एक ठो है कि तू अपने दिल के बात बतान है आज। और कि तो चिरकाहवा जानत अपने गौवा का। तो कैसे चिरकाहे जानत अपने गौवा का? वो का करे बता दियो लेवंडी लवंडक। अरे सखी, वही से चिट्ठी लिखावत रहन, अंत में दहिजरा लिखियो नाई पाए और हम ना भेजवाई पाई किहन। तब जब तू दिना रतिया फोन से बतवाती तो चिट्ठी कौन जरूरत रहा? और चिरकाहे से बढ़िया तो हमसे लिखा लिया होती। अरे हमार सखी, हम कहन चिरकाहे हद तक रहा है, गाँव गरीब बिटियन तक ना हो, बिटियन के पचत ना है बतिया ना। यह लियो, तुम्हें अपने सखी के ऊपर भरोसा नाई है। जाओ सखी, तोहरे मन में सही बड़ा पाप रहत है, तब तो तोहर बियाहवे नहीं तय हुआ था, देखो हमार होई गए। अरे तो तोहरे का हमरो चमड़िया होत ना तो हमरो होई जात। अच्छा छोड़ो कुल बात सखी, नहीं वो हमरे तोहरे में झगड़ा बात जाई। और सखी हो, तू माँजै सइतै बनावै खाए से लइके जितना घर गृहस्थी काम होत है कुल अपने भाभी से सीख लियो जानी। और जौने से बतुआत है वोका भी कुछ न बताई ना, नाहीं तो जो बताए बैठब कि हमार कहूँ और तय होत है, और नाहीं बतुआबो से तो मान लिया ये उछठा तो वहू से चली जाब, तो ना बतायो वही, वह तो सोची था। अच्छा तो ठीक है ना सखी, अब ये हम तुमसे कहे के रहा, छटपटात रहन कि कब अपने सखी से बताई दी कि हमार तय होई गए। और जान लो सखी, जू ना छोट करे, तोहरो तय होए वाला है। जब इतना उनके लोग कहि दिहे हैं तब कौनो टेंशन वाली बात नाहीं है ना। बकिर तू अपने दिल के बात अब और केहू से ना कहो, नाहीं तो केहू हर बार चुंगली लगाई दी तो तू हमरे और चिरकाहे के ऊपर सककाबू। काहे से चिरकाहे से बताए हो, हमसे बताए, तीसरा केहू से बताइबू तो चुंगली ठहर गए तो। नाहीं सखी, कहो कान पकड़ के उठ बैठली, केहू से नाहीं अब कहा। हे सखी, अच्छा हमरे तब भाभी का का तुम्हें बताई, कै भाई है वह लड़का, जहाँ भैया हमरे तय करत हव की? अभी बाऊ कुछ नाहीं कही है, खाली इतने कही है कि हमरे नंदिया के ससुरे का मनई कही ना कि सुंदरता नाहीं चाही, खाली काम सीखे रहा, गुण ढंग आवे। तो सखी कहूँ ऐसा ना हो बाऊ कि हम खाली कमवे करे कत्ती वहाँ जाई। तो का, केउ कमवा करे कत्ती नाहीं जात है, तब का मौज करे कत्ती जात है? हम जहाँ जाब तो हम नाहीं करब। हे हाँ, ये तो है ही है। ससुराल मा अगर ई सोचबू कि हम सबके नौकर होई ना, तब नाहीं टिक पाइबू। सही कहू सखी, अब्बे आजे जाइत है, अब्बे हमार भौजी जितना काम करिहैं कुल साथे साथे करब। जौने सखी हमहू यही लगनिया मार ले जाई ना। अच्छा सखी तब चली था ना, अब दूसरे घरी फिर मिलब नए बात के साथ। ठीक है। मिल गई हमार सखी, उनसे कह दिया तो चेहरा तनी खल्लुक होई है। हे हमार गइये, भैंसिया, छगड़िया, बकरिया, इन्हन का पुण्य लागत तो हमरो तय होई जात, हमरे सखिया के सथवा तो नीक रहा। अरे वाह बहिनी चकरी, कहाँ दादा आज सूरज पूरब से पच्छू उदय होई गए का? तुहें काम करत देखी था। या लियो, नजर आयु भौजी लोग। अरे बहिनी तो बात सही कहू, नजर न लागे, आज बड़ी सुंदरी लागत है सज बज के। यह तुही खेरक मारा हमरे लोग आए हैं ना, चली घासी। चलबू बहिनी, तू रहती तो सगरात हो। अब भौजी हम बाऊ यार खाना पानी सीखी था बनावे, 1 घंटा रुको तो चलब। बैठो भौजी लोग तोहरे लोग। अरे हाँ, सीख ले गुना ढंगा तब तो नीक है। सीखिहैं, सीखिहैं भैया, सीखिहैं, काहे ना अभी तक थोर गब्बरई किहीं, सीखे तो चाहबे करी। अरे तो चारों ओर से अघानी तब सीखा चाहत ही। हे भौजी, का चारों ओर से अघानन तो सीखा चाहित हो? हैं? सोच समझ के बोलो तनी। देखत हो, देखो तोहरे समनवे तोहार बहिन हुआ, देखो कौन मेर बोली, ऐसे हच्छो काल हमरे बाती पे होई जाई। तोने कहा लो कि कुल सिखाओ जौन जौन जानत हो बहिनी हमरे। अरे अच्छा, धीरे धीरे समझ होई जाई। हमारो दादा अब कब समझ होई, 22-23 साल के होई गई। उमिरिया तो जोड़ा जाने लू। अच्छा ठीक है, तोहरे लोग बतुआ चुतिया, कौनो मेहरारू के बाती में हम बाझी, चली हम खेते को और सिखाओ, धीरे धीरे कुल जान जाई। ऐसा मन लगा गुण ढंग सीख लियो, जानी? जहाँ तोहार ब्याह आपके तय हुआ था, तोहरे ससुरे से कही गया है कि गुण ढंग मा आगर चाही। हाँ बहिनी, हमहू दादा सुने रहन, तोहरे अम्मा इतना, तोहरे भैया बतावे लागे, अम्मा रही, तोहरे भाभी रही। और का, मने देखत ही फेस कटिंग कितना अच्छा, भले सांवर ही। एक तो हमार ब्याह गौन जब होए लागे तो पूरे गाँव ढिढोरा पीट उठत है, और जब कट्टी कट्टा हो जाता तो गाँव भर का मेहरारू हमसे पूछे लागत ही। हाँ बहिनी, नाई कट्टी कट्टा होई अब की। का करे बेचारी, यहू टेंशन रहत है कि उछट जाल करत है तय होए के बाद। या बहिनी चकरी देवी, तू आपन जीव ना छोट करत, इतनी नीक भौजाई पाए हो दादा, सिखावे पढ़ावे वाली। हाँ, कम से कम दादा तोहार भौजाई इतनी नीकी की परेशान तो रहती कि हमार नंदिया कुल गुण ढंग सीख ले। हाँ, नहीं तो आजकल का भौजाई सोचेली कुछ ना सीखे, नीक है जहाँ जात है कूची जाए। और कहो ललका दखिनहा कौनी ओर? बस चाची है आए रहन तोहरे ही बिटिया के लगे, कहन चलो घासिक चली बहिनी, तो कहा थी अभी हम खाना पानी बनवाए भौजाई साथे तब जा। तो हमरे लोग कहन अच्छा बनवाए लो तब चलो, कहा थी 1 घंटा बाद चला। अब बहिनी खाना पानी बनावे सीख लेता तो नीक है। अब जियरा लाग है हो ललका दखिनहा, सोची था अब की तय होई जात तो जान लो हम गंगा नहाई लीत। मने आठ आठ नौ नौ दाई बियाहवा तय होए होए कटी कटी गए। कहूँ ऐसन तो नाहीं है भौजी लोग कि हम मंगली है। हे अम्मा, हम मंगली वंगली तो नाहीं है रे। अब हक, त तो और एक एक कोर में कोर जोड़त है, मने तो मंगली है। देखा थी हो, कहत में हम मंगली तो नाहीं है। तब कि तो बृहस्पति नाहीं हमार मजबूत होइहैं, तब नाहीं बियाहवा तय हुआ था, कि तो बिफइये भूखा रहा करी। देखा थी ललका जीजी, महतरी मुँह के स्कूल का बक थी चकरी। अकेले होता बना। अरे गुण ढंग के साथे साथे गानो बजाना सीख ले, उहो कामे आई। उ का मने जाब ऑर्केस्ट्रा गावा वावा का? काहे, जब बियाह के जाओ तो पाँच ठो गानो गवावत है सब। ये तेरी की, ये तो कुल बड़ा बड़ा नरक रहत है। माई दादा छोड़ के जाओ भाई भौजाई तो केकरे गाना वहाँ सूझी। अरे काहे हमरे लोग माई दादा नाई छोड़ के आए रहन? काहे तहार माई गवाए रही पूछो? सबका सीखक परत है। अरे तो हम काम भरे जानी थे सुनाई दियो। हे भौजी लोग, आज हम चाह बनाने पहली बाजी तोहरे लोग पी लियो। यह छाना धरा रहा, एक ठो हमरे भाभी का रहा, एक ठो भैया का, एक ठो हमार। तो भैया चले गए। अरे बहिनी, हम नाई चाही वाही कमल धराई दादा। हमहू है एक्कै दाई पीत है बिना हमा। हाँ, हमार मुँह तो चहिया पीत है ना, तो खट्टा खट्टा हो जाता है। मारा हमहू है बिन होखे एक खोंच पी ली था बस। गटैया गया लागत है। तब का के 16 दाई बनत है। अरे काहे, संझा भी नहीं दुई टाइम बनत नाहीं है अपने। अब वहू जहाँ बियाह के जायो, सबेरे बनी, ओकरे बाद शाम का 4 बजे, हिना 8 बजे हुआ रात के बनाओ। अच्छा, जैसे यहाँ 4 बजे बनत है, नहीं सजवाला चाहिए। हाँ, ऐसे ऐसे वहू करियो। अब यह कुल तो ना सिखावे वाला चीज हुए। अब इतना कुल तो अखिए से देखता ही जौन जनी है। यह तो बात है। अरे वो जो दिमाग से अखिए से देखती ना, और कनवा से सुनती, मुँह से बोलती, तो गुन के आगे रहती। कहाँ वो कुछ देखा सुना चाहती रही, गभुआ धइले हम। हाँ, तो ऐसने बिटियन का बरहन आवत है ससुरे से। अरे हम ऐसन काम ही नहीं कर बरहन आवे। अरे दादा, जो चलो, जाही जागो तभी सबेरा, उहे वाली हाल है। अब से बहिनी सीख लियो कुल तो बहुत है अच्छा। उहे तो हमहू परेशान है हो ललका। अरे तोहरे लोग टेंशन ना लियो, हमार बियाह एक दाई होई जाए दो बस। अब केकर 10 दाई होत है, का जानी। अरे हमरे नंदियो के एक एक बात रहत है। अरे जैसे हमार कहे के मतलब है कि एक दाई होए तो पहले पहुँचे दियो वहाँ, तब देखे केतना सुख के गगरी में अपने बुढ़िया उढ़िया भिगोए रहब। तो जाओ काम धाम करे के बाद सूतत के सास के हाथ गोड़ दबाए तब सूता करे। ये तो हम नौकर बन के जाब रे अम्मा, कुल काम धाम करे के बाद बुढ़िया गोड़ो दबावे पड़ी, तो हम थक जात तो हमार के दबाई वहाँ? लियो ले देखियो सुनियो सब है। अरे ससुरे मा चाहे जतना थकी रहो, झूठो सबका देख के हंसे के परी। हाँ, वहाँ देखावे के परत है कि देखो इतना काम करे के बादो हंसित है, जौने सब जाने कि थकती नहीं। ई तो कुल बड़ा नरक रहत है तब ससुरे में। हाँ। है ये तो ऐसे तो नहीं बहात है सब है। तब बाऊ हम ऐसन करब ना कि एक महीना ससुरे और एक महीना नैहरे। हाँ, हमरे दतुला ननदी होगत। अरे पहले में से ना डेराओ। कामे वामे डेराबू तब ना बसर लागी। या बच्चा ससुरे में जितना काम करबू उतना तेका नीक लगबू। चाहे केतनो करिया रहे तो गोरहरो लागब का सबका तब। अब बाऊ कुल मिला जुला केतना काम धाम करे के बाद जैसे बियाहवा भय रही, ते दहिजरू पुतऊ जो नाई नीक मिली है, तब तो जानो बिलाई गए। हम तो चाहित है इतना काम धाम जब करे के परी, इतना कुल संभारे के परी, सबका नौकर बने के परी, तो जे मिले ते नीक मिले। नाई तो बोल दिया ऐसन कि वहीं खड़े बेहोश हो जाओ। हम बेहोश तो नाई हुआ, चली आई मार पीट के सबका। अरे दादा, पहले मैं कुल का करे तू बक्के लागे थी। तब मने जब मर्दो नाई नीक मिली तब का करब? तोहरो कहबो एक हिसाब से अच्छा है बहिनी चकरी। हाँ, बेचारो सोचत ही कि इतना काम धाम करे के बाद भरी मुँह नीक के बोले वाला मरद नाई मिली तो कुल बेकार है। हम चाहित है कि हम ऐसन मिले जौन हरदम हंसावा कर। अब कमावा चाहे जतना कई डारन नाई खली। अरे तो नाचिक जोकर मिली है का कि हरदम हंसई है तुहां? चुपाई मार के चाउर फटको, तू बहुत बोलत ही।